ए दुलहिन, पतोहू, आई तनी सुना। का भा अम्मा? ई कहत रहे पतोहू, घर दुआर बनता, पैसा कम परत रहा, तोहरे लगे होई त दई दे 50-50 हजार। 50,000? 2000 बटबे ना करा, 50,000 कहाँ से देई अम्मा? अब इहे या, इतना दिन बेटवा कमाई कमाई देहेस, धरे ना यहू बुरे दिन के। कहाँ हम रखे है, कुल तो तोहई भेजत रहेन। भेजत रहन, अब तो तोहू धरई लाग हऊ, घरे के पतोह हऊ, पैसा कौड़ी रखे रहे चाहे, कब मुसीबत पड़ जाए, केहू बीमारई होइ गवा, तोरे सबके लगे चवन्नी भर नाई न, त कैसे निकरबू? अब कहाँ से, हम सबे कमात हई का? अच्छा ठीक बा, फोनवा लियावा होवा हमार बा, देखी बहिनिया से मांग ले उधार, का उधारे में पानी परा बा का, लइके आवता। बतियाई देखी बहिनिया त देइन दे। अब घर दुआर बनत आटई है, बिना कर्जा के रीने के थोड़ी न बन जाए, दुनिया लेत है कर्जा। देखत ही अगर मिल जाए त काम होइ जाए। कमाई कमाई धरिन, अब कहतइन हमरे लगे पैसा ही नहीं। अब जना हम लेहे जाबे ऊपरा घर दुआर बनवाई के। इनका त जब फोन लगावा त फोन ही न लागे, न उठउबे करिही। कतौ गई होई मोबाइल छोड़ के। हेलो। हाँ बिट्टी, बोल। हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा। और का हाल चाल बा? बढ़िया बा, का बताई हाल चाल, ठीक है ठाक बा। अच्छा। कहत ही काम धंधा सही चलत जीजा का? अब का जानी, जीजा के तोहरे तबीयत खराब रहा है। तो रोते ही रहथिन हमेशा, खराब रहा। हाँ, आवे वाला है, सुनत है घरे। अच्छा, बेटउए त कमाते होइहीं। अरे बेटउआ का बिट्टी, लल्ला बैठे हन, दुनो मिला जानत है, उन्हन कहाँ काम करत हन। अच्छा, भैंसिया बेचत रहे दीदी, बेच देहे? नाही बिट्टी, परित बा, ग्राहक लगबै नाहीं किहन। हमरे ई एक जने के चाहत रहा, दई देतू न त भेज देइत। हाँ, आवे देखई, देखी पसंद आई जाए, दे देबै। कहत रहे न दीदी। हाँ बोल, कवन काम बा, इतना का तिखारत आहे तई? नाही, उहे कहत रहे, छता पे खे रूम बनवावत रहे। अब जानत हू, किचन उचन नीचे बा ना, पतोहू आई गई हईन। अब कमरा में खाना बनाउब अच्छा नाहीं लगत, हम सोचे ऊपरा किचन बनवाई देई, त पैसा चाहत रहा, 50-50 हजार होई त दई देतू। अरे बिट्टी, 50,000 का, 1 लाख दे देइत, लेकिन इतनी सम्मत जान ले, हाथ खाली बा, जहरऊ खाए के नाहीं ने। अच्छा। का तोका नहियाई देइत का? हमेशा नहियान त हऊ। सही कहा बा, बने पे सब रहत, बिगड़े पे केहू ना। जरूरत रहत, सब जने हाथ फैलाए देत हू। देखा बेटवा कमाए लागे हमार, तब चाहे जितना मंगबू उतना दे देब तोरे बिटिया के बियाहे ला। हाँ, उ त ठीके बा, लेकिन हम कहे कुछ, चल 20 ही हजार होई त दई दे। अरे बहिनी, का कही, अब कसम किरिए खाई, कहत हई 10 रुपये जहरऊ खाए के नाई बा। चला, ठीक दवाई लेके खाई लेई। रखत ही तब। और सब ठीक बा? हाँ, ठीक होए। जब देबे न करिहीं पैसे कौड़ी, का इनसे बतियाई? चली हाल चाल लेई 52 घंटा। देखी त कतौ से ऋण कर्जा कइके बनवाउ देवाए धीरे धीरे। ओइसे हमार बेटवा बाटइ है, इंटरव्यू वगैरह देता, अगर कतौ लगी जाए त बढ़िया ही बाटइ, दई लेब कर्जा मर्जा। बड़की से पूछी का, चली ओकरे लगे, देखी ओकरे लगे बा। अरे ये का करत हू पतोहू? रोटी सेकत रहे अम्मा। अच्छा, सेकाई गया? हाँ, सेकाई गया, अब एक खे और बा। अब ये या दुलहिन देखा, तोहार सबके रूम ऊपर अउ अंगना माई खाना बनवत हू, दिन भर ऊपर नीचे, ऊपर नीचे करत हू, हमें अच्छा नाई लगता है। अब तोहार सबका बेडरूम वही बा, सोचत है वहीं बगले किचन बनवाई दे, तू सब वहीं बगले खाना बनाई लेबू, बढ़िया रहे। अब देखा वही दिन छोटका गिर परिन सीढ़ी पे, पानी ले जइहीं ऊपर, फिर नीचे लेके अइहीं, बल्टी सल्टी लेके पलट गइन। अब लड़किया बच्चा होई के रहे, ऐसे कबहूँ सीढ़ी पे से गिर गइन त कितना नुकसान होइ जाए। हाँ, तब का। है कि नाई? दुलहिन, हम सोचत ही ना, उहीं छता पर ना बगलिया के किचन बनवाई देई, त पैसा कुछ हमरे लगे रहा। अब दुनो जने कमाए कमाए थोड़ थाड़ देत हन। अब तोहरऊ आदमी इंटरव्यू कतौ और देत हन, अगर अच्छा नौकरी लग गा त बढ़िया होइ जाए, है कि नाई? त दुलहिन ई कहत रहे तोहई कि कुछ पैसा वैसा के जुगाड़ होए, या तोहर भैया वैया मार कमात हन, छोटका भैया तोहार पुलिस हन, पैसा वैसा कुछ होए त मांग लेतू उधार, ओकरे बाद जैसे ही होए दे दिहा जाए, उधारे में कौन पानी परी बा? ठीक बा अम्मा, बतियाए लेबे एक दइया, बतियाए में का जाता है। देखा, तोहार ना नैहर मजबूत बाटे, त हम सोचत ही है, उनसी के है छोटकऊ से जानू, त नहीं आए दिन कहत हइन, वो सब कहाँ पइहें, नहु कहे तोहर लगे होई दे, कहत हइन हमरे लगे जहर खाए के नाई बा त देई का। अब जानत है तोहूँ ज्यादा रखे न होबू, बेटवन त कुल कमाई कमाई हमहिन के देत हैं। मौसी से बतियाए ले दइया ना। आग लागई जाए मौसी से, मौसी के जनतई हऊ, ओ खुदई इतनी कंजूस हइन, देइहीं, रखे होइहीं तबो न देइहीं। हाँ, तब का। फोन लगाए रहे, कहत हइन कहाँ बा, ओनहु बीमार होइ गए हन, आवत हन घरे बैठे तोहरे मौसा। हाँ। हाँ, और दू दू बेटवा कमात हन, एक सरकारी टीचर होइ गए बा, झारखंड में कमाता। और इन्हन हन मार डीजे, लाइट, टेंटे के काम करत हन, मारे के पैसा लेकिन तबो नहीं आए दिहिन। जानत हो दुलहिन, ये सब सोचत हिन ना कि उधार ले लेही, देही ने। हाँ, जौने आगे ना बढ़ई केहू। हाँ, और जलनऊ रहत है, घर दुआर सोचत हइन इनकर घर दुआर ऊपर बन जाए, है ना? तू है कहत है, तू एक दइया नैहरवा अपने बतिया ले, तू दई देब, देखा, एक्कै दुई महीना में दई देबई। हाँ, अम्मा बतिया लेबई है। हाँ, पैसा तो धरे न है, फिक्स कई दे है, वहाँ तोड़ देबई त ब्याजो न मिले। हाँ। हाँ। चला ठीक बा, हम बतियाए के तो बताई सजवा। बतियाए ले, नाश्ता पानी कई ले जो, खाई ले जो तोहूँ सभे। हाँ, खाना वाना बन गवा बाटे बा, केहू नाश्ता खाबे नाई करे। तो धई दे, उहे त बा, सब नाश्ता करे चाहे त दोपहर कई देही, खाना के टाइम पे नाश्ता करी। अब वहाँ ना बनाऊ, देखे बेटवा कहे नाश्ता नाई बना बा। अब बुढ़उओ देखा गहन खेते, अबे तक अउबे नाई करेन, आई जाए चाहे नाश्ता पानी करे टाइम पे। चला ठीक बा, त तू बतियाए लू, जैसन हो मैं बताऊ। ठीक बा, हाय, हम चलता ही हम छते पे गेहूं फैलाए है, देखी कुल चिरई चुरोमन खाए ले जाता है। ठीक बा अम्मा। नैहरे का बतिया ले, नैहरे खुदई हम चोरी चोरी भेजित है, तब जाके उनकर सबे खर्चा पानी चलत है। फोन लगाए कह दे, इनहू सबे के तसल्ली होई जाई। हेलो। हाँ बिटिया। पा लागी माई। खुश रहा। और? अब ठीक बा। उ कहत रहे न, हाँ। माँ बुढ़िया किचन बनवावत है। अच्छा। उहे पैसा मांगत रहीन। हाँ। अब त जनता ही है, हमरे लगे बात हइये। हाँ। लेकिन अब हाँ दई देबै त देई के नाम न लेही। अच्छा, कहिहू ही बनउबू खाबू त तोहऊ का तोहई देई। हाँ। त कहत रहन अपने नैहरे फोन लगाए के पूछतू होए त मंगाई दे। अच्छा। अब हम त जनता ही यही तोहरे लगे होए न। नाहीं, हमरे लगे त ना आइबे। तू त खुदे हमरे से मांग मांग ले जात हू। हाँ। त कहत रहे जौन 50,000 तोके देहे रहे, हाँ। त दई दे, कह दे कि हमें दई दहू बाद में फिर। ठीक बा, तब हम दे देब तोहे। और कह दे कि हमार पैसा हउवे है, दवाई बिन रखे रहे, हाँ। जल्दी लौटाई दहू समधिन। ठीक बा, जब समधि नहीं है तो हम ऐसे कह देब। हाँ, तब का न। हाँ। ठीक है माई, तब रखत ही। हाँ, रख बिटिया। हाँ। देवाई देत ही पैसा, न देही तब बताई ने बूढ़ा से, माई के बुलाए ले भी रिरिक रिरिक मांग के लेके चल दे। कहो छोटका। का दीदी? अम्मा तोसे पैसा के बारे में कुछ कहत रहिन का? हाँ, कहत त रहिन है, हमरे लगे नाई रहा, त हम नहिकार देहे। होई त दई दे तू, का है ना, हमही तो ही बेपरी था कि अम्मा। अच्छा, हमार भतार कमाता हो नहीं त देता है, हमें देता का कि हम पेटी बाकस भर के रखे है सबके बिदा। हमहू से कहत रहिन है त हमें लगे बा नाई, त अपने मम्मी से बात करे रहे हम। हमार भइयोन कुल सरकारी नौकरी करत हन, त अम्मी कहे दई देबई। हाँ, दई दे। हमरा लगे त 1500 बा है, या का उहउ दई दे, कौन है? अब कुछ घटे बढ़े त हम केसे जाबे मांगे? एक त इनकर आदत इतना खराब बाटे है, जेसे लई लेही, ओकर देख नाम न लेही। हाँ, इहे तो गुस्सा लागत है। अब इनसे कह दे कि हमरे पैसा हउवे, त बूढ़ा के चहेतिन है, जाई दाग देही लप से। का भा दुलहिन, कुछ बतियानो उतियानो कि नाय? हाँ अम्मा, अम्मी से फोन लगाई कहे है त कहत हन, "चला ठीक बाटे, उधारी दे देत है 50,000।" हाँ, दे दे, उधारी में का, जैसे ही होई जाए तैसे ही दे देबे उनकर। हाँ, तब का न कहत रहन, दवाई बिना रखे रहे है, इतना कहा त दे देत ही। अच्छा। हाँ अम्मा। चला, समधिन कितनी नगद अहिन, सुन लिहिन झट से। हम त जनते ही रहे, तोहरे नैहरे वाले दे देही, दुनो भाई तोहर कमाते ही हन। हाँ। है कि नाय? एक जनी छोटकऊ अहिन, उनकरे त हमेशा ही रूरा मारे रहत है। नैहरे वाले उनकर पाँव त खुदे धइले। ते काम करा ना, खतवा मंगाई ले। तोहरे वाले मंगाई देत ही ना। अपन ही मंगाई ले, कह दो हो, ऑनलाइन कह दे ने। अरे अम्मा, उतना पैसा ना आए। काहे ना आए? तोहर खाता छोटवारा है क्या? हाँ, हमार खाता छोटवारा ही है। अच्छा, चला तो हमरा ही मंगाई दे ना। हाँ, जाओ संझा निकाल लिया नहरा पर से। हाँ, ठीक बा, कह दे तब भेज दे। अबहइ कह देई। हाँ, तब का, भेज दे, निकाली आई त जाई बतियाई लेई, मिस्त्री के कह देबई। ठीक बा, कह देत ही। कह दे। हेलो, हाँ भैया, पा लागी। अम्मी पैसवा भी ना जौन कहे रही ना, अम्मा कहे भेज दे। ठीक बाटे, खलिहरे होइ जाए त लगाई दिहे। हाँ। चला ठीक बा, आई जात हम सजवा के जाके निकाल लेब। हाँ, बस कामे पे है। जा बनावा, खाना पीना बनाई ले जे दुनो जनी फट से। चला बढ़िया बाटे है, पैसे आई जाए, झट से बनवाए देबे दुनो पतोहुन के, हमरे आराम होइ जाए। एक हमार बहिन रही, 10,000 के नाई भई बेचारी। ई केकर स्टेटस है? बाप रे, स्टेटस लगाए हईन, देखत ही घरा बन गे इनकर। बाप रे बाप, बड़ा बढ़िया बनवाए हईन हो। पैसवा कहाँ से आई एतना? तनी फोन लगाई, हाल चाल लेई, देखी बतावत ही। नहीं त कहे फोन ही नहीं लगाइन। हेलो। के बोलता भैया? हेलो। अरे बिट्टी, हम बोलत है, तोर दीदी, चिन्हत नाहीं है का? हेलो। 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 ए भगवान हो, आवाजिए ना जात का रे? रखा के या? हे भगवान हो, पैसा नाहीं दे तब चिंता ही नाहीं है। बतावला, तब तो जब कबहूँ दुआरे लागत है, पनियो न पूछिहीं। एक एक मनई हन ऐसन। बाप रे, फेर लगाउब। बदल गई बिट्टी हमार। रिन जात तबो हेलो हेलो करत हन। हेलो। ए पतोहिए, देख के आई। हेलो। अरे हम बोलत ही, चिन्हत नाहीं हउ का? अरे दीदी, ताई नंबरवा ना नया नया होइ, मोबाइलिए टूट गई रही, दूसर नया मोबाइल लेहे है ना, त हम कही के आ। अब का करे चिन्हबू, इतना साफ आवाज आवत है, आवाज ही हमार भुलाइ गई हउ। अब इतना दिन से फोन ऑन नाई करू न बतियाने, आवाजिए नाई चिन्हात रहा। का बीमार उमार है का? नाही बिट्टी, तबीयत ठीक बाटे है। ई हम हाल चाल लेवे बिना फोन कइ दे, हम कहे बड़ा दिन होइ गए बा, याद कइले है, तै तो कभो फोन ही नहीं करते। ऐसन का नंबरवे कहत ही हेराइ गया रहा, त उहई नाई करत रहे, पता होत तब ना, तब से तू कभो करबई नाई किहू। अब नए मोबाइल में सेव नाई रहा, सेव कइ लेत ही, अब करबई। अच्छा, और सब बढ़िया बा ना? हाँ, और सब ठीक बा, अपन बतावा। अपन जियत जिंदगी बा, कैसे जियत है और का बताई। घरा बन गे तोर? घरा तो कहिए बन गया, पूजा पाठ कुल होइ गया बा, गृह प्रवेश फाने रहे ना। पूजा होइ गया बा, हमें बोलाऊ नाई। अब नंबरवई कहत ही हेराइ गया रहा, धाय धाय तिखरवावत है, कैसे लगाई तब? चल ठीक बच्चा, आवत है, देख लेबई घरा दुअरवा तोर कैसन बना है, कैसन आज ही जात रहे दिल्ली। अरे भियान पर जाओ, आज हम आवत है, तू जात आहू, ई का बात हुई? आही, अब टिकट उकट बा नुकसान हो जाए। डेराइ गए का? ताई सोचत है बहिनिया आए, यहीं बैठ के खाए। नाही दीदी, अपनी की नाई जिन समझ, चलाऊ हम कैंसिल कइ देत ही, दिल्ली बाद में जाबई। हाँ, चला ठीक बा, जात है, मिल आई ही बहाना, देखी कैसन बनवाए हैं, कहाँ से पैसवा पाए होए रणवा, हम तो नहीं आए दे रहे हैं। आपन बनवे बिना अटतई नाहीं, इनका दे दे, हमार पतरी पुतरा खुदई बाटे हैं। कैसे विपते चली, चार दिन उहीं रहे, टिक के खाई मजे से, निक निक बनई के। आवा बेटवा, बैठे। अरे मम्मी, अब रास्ते में कुछ नहीं खिलाए थे मुझको, लड्डू ले लूं? अरे नाही बेटवा, तू तो मिठाइये के चक्कर में पड़ा है, रहा दो, नाही देबई। अब हाँ का कही, जब खोल के धई देही ना, तब निकार के चार पाँच ले लिहे, खाया खूब। अब इनके फ्रिज में बहुत सेब ओब धरा रहा था, संतरा उंतरा, केला, और दूध पिया करा, कह दिया हम खाना ना खाई, जाना। हाँ, अब खूब मांग मांग खाया, ई जिन के हक इतना लेके बैठी। अब तहूँ रे समझदार है तै तो, ना? ठीक बा। हाँ, अब हाँ, यहीं पानी उनी देही, मीठे उठे ना, हबक के खाया खूब चार पाँच ठे लेके। अब मिठाई दो तीन ठे झूर रहे, ले लिहे जेबा में। पा लागी मौसी। खुश रहा दुलहिन, तार बूढ़ा नाई है इनका? गई हैं खेते, अब हाँ आई जइहीं। अच्छा। और घरे सब ठीक बा है? हाँ, और सब ठीक बाटे। बच्ची उच्ची के पढ़ाई नुकसान ना होत होए? नुकसान का हो, छुट्टी रहा दुलहिनिया, हम कहे चली घूमी आई। जानत है तोर बूढ़ा फोन करे तो मुँहे से नाई, गाड़ी से बोलत रहिन। जौन उहे 50,000 मांगत रहिन, नाई दे। अब कहाँ से इतना पैसवा पाइन रे तोर बुढ़िया जौन बनवाए लिहेस? हमरे नैहरे से आइ रहा ना, हमार मम्मी देहे रहिन है। नैहरे से पगलान हऊ, नैहरे सब मंगाई मंगाई देता हूँ। जानत हू तोहार बुढ़िया कैसन बाटे, ले लेत ह ना हऊ नाई कटावत जेकर। अरे अम्मा, हमार बूढ़ा है ना, हम देख लेबै आपन, जानू नाई। दे देहू तब बहराम करू, उनका दुआर काड़ू दिन भर। तोहरे चला, पानी ओनी पिए, उता उता मान नाई चालू होई गऊ। पानी ओनी लियाबू, यहीं पी लेबै, लड़कियन के कह दे जाए अपन खाए पिए। जा भैया खा। जा बेटवा लोग खेलत जा। खेलत जा के खाना पीना खियाई देबू, खाए ना रहन उन सबेरे से कुछ बनाए हो कि नहीं आई? बिना खियाए पियाए ले चली आऊ। हाँ, उन्हन जल्दी जल्दी में खेलत रहन, हम कहे चला पछियाए लेहन, जाना तो हम तो लियाए अवैयन आए रहे, लेकिन उन्हन पछियाए लेहन। अब बनेगा है, परिवार भी अपने बनाए रहे, जानत ना रहे तू आवत हूँ ने। एक आदमी के तो मान लो बढ़ाए देब, अब दो, तीन, तीन तीन जने होइ गए, अब बनाए देब कुछ। आ तोरे बुढ़िया से बताए त रहे, फोन कइके के आवत ही, बताए से नहीं क्या? अही दरई। खुश रहा दुलहिन। और? और सब बढ़िया बा, अपन बतावा। कैसे आऊ? अरे गाड़ी से आए हैं, और कैसे आए हैं? पैदल पैदल? उ नाई का थे, कोनो काम वाम रहा का, अचानक आई गऊ? अब काम लागे तब आई बहनिया रे, नहीं तो नहीं आई। जा दीदी, पानी ओने लिया के जाई दे मौसी के। अब तू छोट होइगा मेढ़वा। देखा, ये तोहर कोनो इज्जत ना है, इतना पैसा वाले घरे से हो। अकेला आई गऊ का? नाही, दुनो नतियन आई हैं। कहाँ बा हमार बहिनिया? हाइन गई हन घासे खेते ओते ओरी। अब दुलहिन तू खातू तो ना का, इतना दुबरान जाता हो? सबसे छोट हऊ लागत तोहई कुल खटई परत है। नाही, काम हम कहाँ करे परत है, थोड़का अम्मा कर लेती, थोड़का दीदी, थोड़का हम। अरे बहिन आइ गया। आए तो गए। अच्छा, अरे दीदी गोड़वा धइ लेई। खुश रहो। और लड़किया के लिया आई है का नतियन के? अरे नाही बिट्टी, उहे नतिया नंगाई गयन लिया आए, हम तो लिया आए वाले नाय रहे। अच्छा। तब वो ले चले आन, उन्हन रोवे लाग। भले केहू लिया आए, दुलहिन पानी ओनी चाय ओय धरवाई दे, पियावा मौसी के। हाँ, अम्मा दई देत ही, उतर रखबई करब चाय ओय, नाश्ता उस्ता नहरा पर से मंगाई दे। नाही, कुछ ही बनाई देना, पकौड़ी छान दे जा, उपमा, पोहा, चाहे जौन बनाई दे जा, अब आई हैं, आ लड़कियन के दई दे टाफी साफी, बिस्कुट खाए बघरा पी के में। त आइन होई ही, का करे नाश्ता पानी का न मौसी? हाँ, तो खाए के आइन है अपने घर से, का उपवास कइ के आई अरे दुलहिन, तो केहू खाए पी के आई रहे तो ओका ना पूछबू? हे अम्मा, पिछली दाई इनका दुनू नात आ रहे ने, याद बा? उतापात मचाए रहेन एकदम। ए हो दाई आई गए हन। चला मौसी बैठा, कुछ जुगाड़ करत ही। हाँ, जुगाड़ करा, घर में कुछ बा ना का दुलहिनिया? काहे ना, जवन तोहरे किया ना होए, उहे हमरे ओरी बा, जानू। तब का टेंशन ले हऊ? जा बनवा, तब का टेंशन ले हऊ? बतिया जा तू सबे, जाई बनाई दे कुछ। चल घर और देख ले बहिनिया। हाँ, बड़ा बढ़िया बनवाऊ है। हाँ, ऊपर बनवाई दे है ने। हाँ। हाँ, इते बनाई ओना रहा, पेंट ओंट कराई दे है, है ओसरवा नाई बना रहा, एका बनवाए है, और छत अब किचन बनवाए है। अब दुलहिन बलहिन रहिन है, ऊपर नीचे, ऊपर नीचे करें, जानत हू दीदी, ऊपर बेडरूम में दुनो जनी के लइ लइ सोवत जाथिन, नीचे आए खाना बनवाए, ऊपर नीचे एक दिने गिर गई रही छोटकी हमार, त हम कहे उही बनवाई दी। तोहार त बेटवन कमात हन, मजबूत हऊ, हमार बेटवन त नल्ला बैठे हन, जनतई हऊ। पतरी पतरा बा, उहो चुअत बहत बाटइ है, अपने नाई बनइ पावत ही, तोहे नहियाई देहे होबे त नेवल लगा होए, रिसियाऊ जिन। नाही दीदी, एमा रिसियाई वाली कवन बात बा? अब जेकरे ना रहे त का ऋण कर्जा काढ़ के दे का? उहे त हमरा लगे होते हम खुदे दे देइत। तू हमें देबू, हम तोहे देबे, तबे न बियाह शादी मनई घर दुआर बनावत तबे लेत है कि केहू धई के करत है। हाँ, नाही सही बा, वही बगले तोहरे फूलन देवी हईन, उनसे बातचीत होत रहत है। अब जौनी दिन फोन करे रहे, उही दिन तोहार भैंस बियान रही दीदी, और तू बेचू देहे रहू, तब हमें नहियाई देहू कि नाही बेचे नाय, बेचे नाय, जबकि उही दिन बेचे रहू तू। बियान रही तबे आई गयन गहकी बेच दिहू। उ फूलन देई कुल बताए रहीन हमें। हम कहे चला जाए दे, अब नाय दे के रहा त नहियाई दे हो तू सोझई, झूठे बहाना मारे लागू। नाही, 10,000 मिले रहा, तवन खर्चा होइ गवा। अब जाना तो छोटका बेटवा मोबाइल बिना रोवे लगा, 5,000 उहे ले लेहेस, 5,000 बचा, दाल नून भराई दे, राशन पानी। अच्छा, 10,000 भैंस बिचान रही, पचासन हजार के बेचू और झूठ बोलत हू। बीमार रही ने, यही मारा सस्ते में लइ गवा है। अच्छा, सस्ते में लइ गवा। केहू लेत ना रहा, हम सोचे मर मुर जाए, इससे अच्छा हटाई दे सस्ते में। नाही, चला ठीक बाटइ है। चला तब घर दुआर देख ला, पानी ओनी पिए। दुल्हनिया, पानी ओनी लियाव। घर दुआर तो देख लेहे, बहुत बढ़िया बा, यही के मारा जीव लागत ना रहा, हम सोचे जाए देख ही आई, नहीं तो हम का करे अउबे करे थे। चल हम देखी उन्हन का करत हइन। चल कहि देई। ठीक बा। इनका भतार गाड़ू देख के जुड़ात है जना, हमार करेजा जरत है, ये इतना बनवा लेहे से। हमार तो खुदइ नाई बना, इनका दे कन्ने के हाथ से बनवा लेहे, रुआबे नाई मिलता। पतोह हइन बिच्छी सस इतना बोलत हइन, कपारे पे चढ़ाए हइन, बाद में भोगिहैं। हम तो यहाँ के मारा आए है कि रिश्ता लगाउब और का करे आई तिनसे। सोचत रहे फुसले फुसले रिश्ता लगाउब, फोन उन करब, हाल चाल लेबै, जाब आउब, तैसे फुसले के हमहू 10-20 हजार, लाख 50 हजार मांग लेबै, बन जाए हमरउ घर दुआर। इनकर तो बना गवा बा, इनकर लड़कियन कमाए लागा हन, हमरे लड़किया फूके लाए हन, नल्ला बैठे हन दू ठे, केथौ लाए नाई हन। तबन तो इन्हन के शंका चापे बाटइ। प्रीते लगावे के कहा, जब से घर बन गवा बा और घमंड होइ गवा बे करे, बोलाओ एहर त ऐठे ओहर जात है ऐठ ऐठ के। जैसे ये हइन वैसे उनकर पतोहुआ। ए कान्हा, ए हियाँ आओ। सेब धरा बाटे, खाए पी नाई सकत जातन। ये अरे देखा। तब हम मार देब ना त। अरे त मारा मारी जिन करा, हला सेब धरा बा, खाए ले जा। मैं कभी तो ना। अरे फ्रिजिया में धरा बाटे, जातन निकाल ला। तोहे कहे रहे ना, केला धरा बा, सेब धरा बा, जा लेके खा। हाँ, मैं देखता हूँ, नहीं रहेगा तो मैं आऊंगा। हाँ, हाँ, जा। जा भैया, होए तो ले लेंगे, नहीं तो जा आधा दे दिया, नंगाई जिन हम देबे न करब, जात है ने। मैं नहीं बा। अरे तू तो और जीव के बाय, हाँ, एक मारा तोहे सोचे रहे जिन लिया आवा करी। जा, अच्छा, उहिम से ले लिया आधा, जा। ए दुल्हनिया। का मौसी? करे, ई कहत रहे, का करे अपने बुढ़िया के पैसा मंगाए के दे दिए नैहरे से। तोरे नैहरवो वाले सोचत है कंगाल होइ जाए क्या? अपन देखत है इतना बड़ा बिल्डिंग बनाई लिहिन, मांग ले अपन पैसा, कह दे दा हमरे माई के जरूरत बाटे, कौनो कौनो बहाना कह के मांग लेवा कर। तोहे सबे के बुद्धि ना है पैसा के, उल्टा मनसेधुन के कमाई पावा करा, दे देवा करा नैहरे, बुढ़ापा महतारी ब्या, उन्हन के खर्चा चलाई, और नाहीं तो तू इहीं उहाँ के पैसा मंगाई लेता उहीं। बुढ़िया तोहर केतना चालाक बाटई। हमार भैया ये कमात है, बा उनके लगे दे देता है। तो भैया ये कमात हन तो कुल लुटाई देइहीं, इनकर बनवा बिल्डिंग, जने इनकर बेटवा नाहीं कमात है, दू दू बेटवा कमात हन। अरे दे देही मौसी, कैसे बोलत हू तू? तोहरा बुद्धि नाहीं बा। छोटकी देखा केतना चालाक बा, एको रुपया देहेस, अपने नैहरो से नाहीं मंगा के देहेस, अपने लगो से नाहीं देहेस। अच्छा बताओ, अब हम भियान के बुढ़िया मर जाए, तो देवरनियो तो ले आधा हक हिस्सा, तब तो कहे आधा किचन हमार हौ, आधा तोहार हवई, तो का करे तू अपने नैहरे से मंगावे लागू, पगलान रहू? अरे देवर कमात हैं, त अम्मा के तो देत हैं, कहाँ वो बेचारी अपने लगे रखत है? तब तू जानत हऊ, आधा दाब के धइ लेत ह, नैहरे जमा करत ह, और ओकरे पास केतना गहना बा, बनवाई बनवाई धरे बा, झुमका और हार, और तोहरे पास ये नकली झुलाए ह मोती माला के। तो रोज का हार पहन के टहरी सब करी कि नाहीं? इतने बुद्धि होते तब कह दे, हमरे कानवा में बनवाई दे झुमका। उबाल ला, अम्मा बोलावत हन करी के थाबिन। ई बकचोद है, लागत है हाफ माइंड है, एकरे को पैसा के बुद्धि नाहीं बा। रच के भड़कावत रहे तो उहो रणवा नाहीं सुनतई। अब लागत छोटकी के भड़कावे के परे। अरे मोरे मारी, इनकर सब एक देखा। का अम्मा, का चिल्लात रहू? अरे करे भतार की गाड़ी, इनका सही का देख, दुनो मिला, दुनो टकला हन, कुछ सेब ओब बीन बीन के लइ जात हन, खात हन गबर गबर। फ्री के आई बाटइ क्या, उनका खियावत हू है? अंगनवा में हम लिया के पसारे है का कुल बजरिया? फ्रिज में धरे रहे ना, इनका सा खोटका मारी क्या चंडावा में? मर तू काहे ने बोलाए हो तू कि हम बोलाए हई है? अब लड़कियां हन, हम कहे जाए दिया का मारी, लेकिन ओका देखा सचेत के धई दे, सेब संतरा इन्हन लइ ले कुल चपेरत हन हा। जब से आई हन देखत हई खाइन पे टूटा हन। और बहिनियों के बात हमरे मानो जिन, बड़ी ललचाई बा। अरे बात से याद आई, अबहीं के कहत रहिन है, का अपने नैहरे से पैसा मंगाई लू है, पैसा नाहीं मंगावे चाहत रहा है, कंगाल कर देता हूँ अपन नैहर, यहीं से भेजे चाहे नैहरे तो वहीं से यहीं मंगावत हूँ। बतावा कि वैसे कहत है। मतलब हमरे पतोहुन के आग लगावत हइन, कान भरत हइन। हइन। हाँ, उनकरे भड़काए में जिन आवत जाऊ पतोहू। हाँ, तब करब, मैं इतना दिन से बाई देखत नाहीं बाई का, एको रुपया दे है नहीं आई भी ना। देखा दुलहिन, अब हमरे सब खिए का बाटे, सब मिलजुल के रहा त तू दुनो जनी अच्छे से बाटू, इन्हें बर्दाश्त नाहीं होता। इनकर त पतोह दू ठे हइन, दुनो फूक देथिन, जर जाथिन ने। तू तब उहे सोचत ही ना, आई है आग लगावइ। तब ये कूद के आई हैं खाए बिना। रुका त जाइके बोलित ना, आई है तू भड़कावे मेरे पतोहन को आग लगावइ, जाइके बहन का ना भगाई त का? और इनके गदेलन के समझाइ ले, पूरा फर्श गंदा कइना आवत है। जाए जाइए छोटकी पोछा ता, जाए जाइए नाची ना आवत है। ऐसे लड़कियां होत हैं, छुछमाछर बाहन, दो ठे हमारा बाहन, पढ़त लिखत हन, अच्छे से बाहन हॉस्टल में। हाँ, रुक, अच्छा हम कहित ना, चाय वाय पियाए कि नाहीं? आग बनाई पियाई देबै। जाए दे जिन पियाओ। हाँ, घरे में आग लगावे आए हैं, ने चाय पियाउब। उही गैसिया धइ खौलाई न देई। इनकर 15 ठे गदेला आई हैं रे, हरो हरे, हरो हर लोक लोक आता है न, छुछमाछर भा हैं। ऐसा का दुल्हनिया, कैसन बड़बड़ बड़बड़ करे है? कुछ नहीं मौसी, कपड़ा उतारत रहे। अच्छा, ई बताओ, तै कपड़ा लत्ता उनकर उतारत है, वो का करत हिन बड़को जनी? हाँ, उ त सही कहत हऊ है। का करही, बस इहे खाना साना पकाई के रख देई ही। छोट हऊ, एक मारा तोहन के खटावत होइही, सास पतोह दुनो जनी। और तो देखत हऊ कितना झुरान जाता हो, ऐसे ऐसे बीमारी लग जाए तोहरे। हाँ, इतना काम करबू त। हाँ, इतना काम जिन करा करा, उनहू से करवावा करा ने। उ पैसे वाले घरे का है ने, एक मारा ओकर ज्यादा इज्जत होत है, हाँ, तब कदर होत है। रत के सूरत सकल देखे ले आए हइन बस। अच्छा मौसी, ई बतावा, हम छोट छोटवार हई, हमें कहीं जा घास उपार लिया बाय के जिन जावा करा खेते में। खेते में कियारी में जाबू त और करिया होइ जाबू। एक तरह के देखे सुरे लाए बाटू, झुरान जाता हू वैसे ही, तोहरे शरीर में जना मासा ही नहीं चढ़ाता। जैसे आए रहू वैसे हो। अब बड़की आए रही त एकदम गिरगिटी एस रही, करिया के मुसाही। अरे ओकर छोड़ा, अब देखा कितना गोरान बा। ससुइया के देखा कितनी मोटाई गई बा है। तोहार बूढ़ा त और बैठे बैठे चालत हइन एक पलरी। हाँ। त का करबू, मोटा कोलू भाई हइन। कहाँ से इतना पैसवा पाइन है, बनवाई लिहिन पाए। हाँ, बोला, बोला। बूढ़ा का हइन कहत हू? कहत है तोहार ससुई कहाँ गइन, इहे त पूछत है। अच्छा, सुने नाई क्या? करे दीदी, आई है त आग लगावे हमरे घरे में, आपन घर त बर्बाद कहीं ना है, आई है हमरा घर बर्बाद करे। छेटी बेटी पनट लइके आई हो, लइके यहाँ चली जाओ, नहीं बताउब। आजू से बहिनी के रिश्ता खतम। अच्छा, अब हमार ना छेटी बेटी होइ गए हन तो हम। नहीं, 15 जने के लइके आई हो, धाई सेब संतरा, धाई केला, तरबूज ले ले भागत हन, घरे में धरा बा। 15 जने ही आयो, हमरे पतोह भड़कावत हू। बड़की कैसे भड़काई दू, सोना चानी देखत हू, तू नाई बनवाई है, उ पहिने भे, ई हाउ, नकली पहिने हऊ तू, उ पहिने ता भड़काई दू, देखत ही, उ बताए से नाई क्या? हाँ, तो सही तो कहत रहे, नकली पहिने रही मंगलसूत्र, वही पूछत रहे। अच्छा, हम अपने पतोह के समझाई लेबै, तू के हो तू समझावे वाली? आई रहू घूमे तोहरे घर दुआर देखै ने, तोहरे सस के तो हम घरे न सेटित, न टिहटै देइत, लेकिन हम कहे बहिन अहिन, बहिन अहिन, जाए दे, देखत ही बहिन होई कि बहिनी घर बर्बाद करे आई हऊ। अरे, तब हम बड़ हई, तू इतना बोली न उबू हमें। काहे ना बोली न उबई, छोट ही इतना दिने दाबू, ऐसे नैहरे में रहे, बियाह गवन नाई भरा, तब माई बाप से चुगली लगा लगा हमका लतियवाऊ, जिंदगी भर अम्मा झूठे झगड़ा करता। चुप रहते दुल्हनिया, जिंदगी भर इनकर उतारे उतारत पहिन के बिताए हई। जब आज ससुरे में आए सुख बरज के, अब पतोह नगद पाए है सुख लेते, ते इनकर फाटा था। एक कभऊ नाई चाहिन कि इनकर छोट बहिन सुखी रहे। अच्छा दुल्हन, हम कुछ गलत तोहे सिखे हैं? बतावा। नाही, का गलत सिखाऊ है? सही है तो कहत हूँ। कुछ लड़किया लाग हैं का? चली जाओ यहाँ से, नहीं तब हाँ तोहे बताओ भतार की काटा। हाँ, फोड़ न्यावा मा कनवा। कनवा फोड़ी न्यावा। मार मार के। रड़कट नहीं ती ते कंटाइन हबई की ही। झट से करे झांसा में आई गई। अच्छा, देखत हई, जिनगी भर से आए, ओकरे मांस नाहीं चढ़ाता। काउ खियावत हू लिया ओका? जा, लिया जा, तुन मांस चढ़वाई दे। हाँ, त लिया जब अपने घरे रहे, अब हाँ, साल भर रख देई ना, मोटाई कोलू हो जाए। मोटाई कोलू हो जाए। हाँ। के सम्मा छोटकी पिनिन पिनिन करत की जात रही। आ का पिने, उहु कान भरत रही ने। भड़कावत हईन तोहर बुढ़िया ऐसे ऐसे। दीदी, आज का आज भल मनई हो, चली जाओ, नहीं तो घिसियाई के निकालब घरे में से। ना तो चले जाबे करब का, तोरे हियाँ छावनी छावे आई है क्या? हाँ, तो जा, जा, निकल जा, तुरंते चली हियाँ से। बड़ा नीक घर बाटे, आज के बाद हमार रिश्ता तोहार खत्म, अब हमें ना होबे नहीं करब। तबे तो तोहार नंबरवा डिलीट कर दे रहे, फोन ओन ना हेरान रहा। अच्छा। जब हमरे तू बुरे दिन पे ना रहू, जब हमें उधार चाहत रहा, उही दिन भैंस बेचू 50,000 का, फूलन देवी कहीं बेचान है, त तू झूठ बोल दिहू त का आऊ है चाटई? हाँ, त पैसा नाई देहे, त मतलब तू धन्ना सेठाइन होइ गयो। हाँ। घर बलवाइ लिहू त बड़ा घमंड होइ गयो बका। उधार में तोहरे पानी परा रहा का? हाँ, उधार में पानी परब। ले लेथू, देथू का जल्दी से? ले लेथू, देथू का? इतना दिन का भव फोन नाई करू, जब पैसा लेवे के भव त बरोबर फोन करे लागू। चला, कौनो बात नाई, दिहू नाई ने, अब आज बन गे बात के होथू तू, आई के मजा ले वाली, रहई वाली। तोसे बढ़िया ना घर बनवाए तब कहे। अरे जा तू, जा, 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 निकल जा। देखी त केतना बढ़िया घर बनवावत। सुपवा त सुपवा बोले, चलनिया बोले बिन मार करे, जेमे 32 ठे छेद। अच्छा, अब तू हमरे बहिनी के ताना मारबू? काहे ना ताना मारब अम्मा? हाँ, हम बोल सकी थे, तू नाय पतोहू हऊ, जानू? पतोहू हऊ। तू जिन बोला कर, रहै दे। एनहू का आदत इतना खराब है, धाई तोहसे चुगली करत हईन, धाई ओनसे चुगली करत हईन, आई हईन चुगलखोरी करे, बर्बाद करे घर। जानत हईन ना इनकर घर बढ़िया चलत, घर दुआर देख के उनकर फाट गवा बा। हाँ, तब का वही ना। जिंदगी भर मड़हा म रहे हईन, तोका पता दुल्हनिया इतना दिन बताए नाय, बियाह होत रहा ना, त उ लड़किया हमइ बिना आए रहत, कूद के अपना बियाह कइ लिहिन। सोचिन कि बड़ बड़वार है ना, उन्हन कंगाल होइ गयन पी पी के। अउ हमार सबे के देखत है कैसन हम सबे गरीबी में बिताए है, जनते ही है। तब का रे। अब इतना बनाई ले है। भले पापा करिया है, लेकिन बिताए लियाऊ। तब का, करिया हन त का भा, दिल तो उनकर अच्छा बा, कमात धमात हन, पिएला त नाई है। हाँ, तब का ना, अब त भिखमंगी भई है तब इन्हें। हमार गोड़ी अच्छी रही, उतई मान घर दुआर कुल बनी गए, उनकर रहिन उही और नास होइ गवा। हाँ, अम्मा सही है कहत हऊ, चला खाना पीना खा, इनके चक्कर में का आपन दिमाग खराब करत हऊ। हाँ, बने पे सब बिगड़े पे केहू ना, वही हाल में। चल चली। चल।